आज हमहू दूध के दूध, पानी के पानी करवाइ के रहब इनसे। आजी बाबा के जितबे जब हम तरसी तब बेकारे तरसत ही ना। दुनिया कहत है जौन बाप महतारी ना कइ के देते, वका आजा आजी कइ के दियात है। आज हम इनसे पूछी लेइत ही सच सच, बता हमार बियहवा करबे कि ना करबे, या कुंवारे रखबे हो? अब्बे जब कौनो हम गलत कदम उठाई लेब ना, तो सबसे ज्यादा इनही दुइजने क हार्ट अटैक परिए, इनही दौरा आवे लागे। यही दुइजने सबसे पहिले बिलइहैं। जाई पूछी का कहत है। का रे कल्लुआ, कहाँ घूमत है? तोर महतारी मोट के बांसे का डंडा लइके तहका हेरत ही सुबेरे से। कहत रही स्कूल काहे ना गया, पढ़े लिखे ना जाए खे। और रही बात, कहत रही जरूर तू कौनो लड़की सड़की के साथे घूमत हा। बहुत रिसियान यहाँ दखिनहा। कहाँ गए रहा तू? हे बेटवा, बवालबाजी ना करा करा। एक बात बताई, जब तोहार महतारी तुहई मारत ही ना, त छाती फाटत है, करेज फाट जात है हमार दुई जन के। और बर्दाश्त ना कर पाई, त उनका बोली दीत ही, त रिसात ही मैं। अब अगर तुहई मारे ना, तो तू बिगड़ जइहो, तोहरे भविष्य के बात ही। यही सब चीज के बीच में हम दुई जने फंसे रहित ही। यही सबका देख के पतोह सास ससुर का देखे जरई लागत ही कि हमार लड़िका बिगाड़त है दुलार कइ के, लेकिन तोहका पिटतौ तो ना देख सकित। हैं? ये दुई जने अलगे बात चलाए हैं, लेकिन हम आज कोई ना सुनब। अम्मा आवे चाहे बापा आवे, चाहे मारे चाहे कूटे, पहिले अपने बात का हम जवाब ले ली इनसे। अरे बाबा, कहूँ ना गए रहन, यहीं रहन बगीवा मा। का करी, घरे बैठा रह के का करी? और रही बात अब बरहे ना, अब कॉलेज जाए के रहत है, पढ़ लिख लिहन अब हम। का बताई, अम्मा का पता, रोज जावा जात है कॉलेज, जौने दिन क्लास चलत है वह दिन जावा जात है, बगीवा में बैठा रहन है। अरे तो खाए पी के जावा करा, बताए के जावा करा। सब आशा लखत रहत है कि अब कल्लुआ ना खाइस। का खाए के पी के जावा करी, वह दाल चाउर रोटी सब्जी बनाए रहत हू। और कैसे बताए के जाई? कौन आपन परिवार है जैसे बताए के जाई, हमार आशा लखत रहत है। मम्मी का तो ई जल्दी परी रहत है, जल्दी खाए ले हम सोई। बेटवा, महतारी, बाप, आजी, आजा, भाई, बहिन तोहार परिवार न हुआ? कौने परिवार के बात करत हा कि रहा वही से बतउब्या तू? ए बाबा, महतारी, बाप, भाई, बहिन जवन परिवार है, उ तो हइये है, लेकिन जवन मेन परिवार होत है, मेहरारू। अब हमरे मेहरारू तो है ना कि बैठ के आशा लखे, मम्मी थोड़ी देर हरी ओरी चरचरइहें, फिर खाए लेइहें, पौड़ी रहिहें। जनबे करत हियाँ, एक परस के खा लेना, बहिनियन से ले लेना, आजी से ले ले, बड़की अम्मा से ले ले, केहू से मांग ले, लेकिन आपन मेहरारू रहत है तो बिना खवाए ना खात है, तो ओकरे लिए आदमी का टाइम से घर पर आवे के पड़त है। अब हमरे मेहरारू तो है ना कि हम टाइम से आई। सुनत यह, देखत यह, का कहत है? देखत ही, सुनत ही, बहुत बदमाश है। का जनी कब मैं इतना बड़ा होइगा, पता ना लाग। हे, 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 ना करत जा दोनों जने। एक बात बतावा, का जनी कब मैं बड़ा होइगा? तोरे अखिया कगवा पैदा भइन साल वाल ना जोड़े जानत जाते। एक बात बताओ बाबा, तोहार बियाह कतनी उमर में भा रहा? हमार बियाह तो बेटवा 11 साल में होइ गा रहा। पापा का कितने दिन में भा रहा? पापा के जानो 16 साल के रहे तब होइ गा रहा। अब भैया का कितने दिन में भा रहा? भैया तोहार 18-19 साल के रहे तब्बे बियाह होइ गा रहा, 12 के तैसे न होइ गा। अब बाबा हुआ, हमार कितना उमिर होइ गए? तो बेटवा, हमें लागत है 21 पूर होई के 22वाँ साल तोहार लाग गा है। हैं? हम तो 20 जानत हन, ये तो 22वाँ बतावत हैं। एक बात बता बाबा, तोहार अखिया फूट गए तो हमरे बाप का? कुछ कि बेटवा जवान होइ गा है? अपना तो 11 साल में कइ लिहा, उनके 16 में कइ दिहा, भैया के 19 साल पे कइ दिहा। अब हम 21 में नाय करे लायक ही। एक बात बतावा, अब्बे लइके भाग अउबे या यहर वहर कुछ कइ लेब लव मैरिज सैरिज, तब बड़ी नकटी होए। अब तोहरे सबके दलिद्रा घेरे बा। अपना ना जान पावत हा कि तोहरे परिवार में कतनी उम्र में बियाह हुआ थे। वही बियाहे के चक्कर में हम बगिया में बैठा रहन, फुलगेनवा से बतलात रहन। अब अगर हमार बियाह ना कइ देबे त लाई के घर में बैठाई देबे, फिर सफाई देत फिरे दुनिया वालन का। ना, ना बेटवा कल्लू, तू ऐसी बात ना करा। हमें विश्वास है हमार बेटवा हमार कहा ना टारे। आजे हम तोहरे और फुलगेनवा के बियाह के बात करी थी उनसे। हमें नाई पता रहा कि तू बियाहे के चक्कर में घर दुआर छोड़े हो, घर का नाय खावा चाहत हो, बगिया बीरो टहरत हो, पढ़े लिखे ना जात हो। लेकिन बेटा, नौकरी के बिना अब आजकल मेहरारू नाई रहती। आ तू सब बलस्टर होइ गया रहा जब बियाहवा भा हा तोहरे सबके, तोहरे सब तो बेरोजगार रहे। अरे बेटा, तब के मेहरुए रही, फटही पहिर लेत रही, नून रोटी खाए लेत रही। आजकल वाली ना खइहैं, मूड़ फोड़ डरिहैं तोहार। तो हमार सबके फर्ज है कि हम सब बियाह हेरी तोहार तय कराई, तोहार फर्ज है तू नौकरी करो। आँय? यह एक समस्या है बाबा। चलो, अब हम जात ही नौकरी ढूंढिन के लौटब, और अपने दिमाग में बैठाइ ला कि बियाह करे क है तो करे क है हमार, ना हम घरे अइबे ना। और तहूँ दिमाग में बैठाइ ले कि बियाहे के साथे साथे नौकरी करे क है, ना आओ या ना आओ, ज्यादा धमकी ना देव। यह कहा गा है, नाती पढ़ावे आजा का 16 दूना 32, तो वह ये हमारे सबका धमकावत है। तब के बात रही भैया बहिनी लोग, तब मेहरुए थोरे में गुजारा कइ लेत रही। अब आज वालिन का उतै हनीमून चाही, घूमे चाही, पार्लर चाही, के पूर करे? हियाँ रोजी रोटी पूरे ना हुआ थी, के करे? तो जब तक आपन मर्द नाई कमात, तब तक नाई निके सबका इच्छा पर। अगर हम सब कल्लू के नौकरी करे के नसीहत दियत है, सही है कि नाई? बियाहवा के तू उमिरिया जोड़ी लिहा, कमहियो के जोड़ी ल्या। जब 9 साल के रहे तब से कमाए लाग रहे, तब से मेहनत मजूरी करे लाग रहे। तू यहाँ 22 साल का लवंडा होइ गया, अबे घूमत आ घरे घरे। बात सही है कि ना? वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।